जवइया रहे यार, हम असल में डर रहा उन्हन मारे न ना, तो यही बारे हम कहे चला आई। अरे डर रहा उन्हन मारे न, मान ला यहीं पहुँच जाए तो। अरे हियाँ तू तो बाटे। हाँ, हम बाटे, हम संभाल लेब ना, मैटर होइ गया है तो फोन करे है हमरे लगे। वो तो फोन हम ए बारे करे रहे, जाना तू फंसा हो माँ। का हो मारे तू हत का करे, हम फंसा हो मैं? असल में जौने को मारे है ना, हाँ। वो सारी एफआईआर हमरे नाम से कर दीना है, तो हमारा नंबर सर्विलांस पे लगा है, जैसी जैसी बात है सब लपेटा जाइए ना। हे, कहत ही? हाँ। जा पेठा ले आवा, तनिक मा खाए के मन कहत है। मोटका पेठा खाई है। तोहरे माई बाबू गुड़ खाए जिंदगी बिताए देहन, तोका पेठा चाही? इतना महंगाई है, बतावा, 100 रुपये किलो पेठा है। तो का भा 100 रुपये किलो पेठा है, तू लउबे ना करबे का? नहीं, जब तक महंगाई रहे तब तक अपन मुँह बंद के रहा, बता देत ही। हमार खाए के मन कहत बा, जा लइके आओ, तू हमइन भरे के एक्के पौआ लइके आवा। वहीं पिछुआ भुअर का कोहड़ा फड़ा है, जाके तोड़ के बनाए ला पेठा, ठीक है कि नहीं? हमरे पेठा बनवे के सहूर ना बा, अगर तोहका बनवे के हो, चल के तोड़ा फिर बनावा। तो केथा के सहूर है तोहरे, हैं? इहे जुबानिया लड़ावे का लुबुर लुबुर। कौन तोसे हम जुबान लड़ावत है? उल्टा सीधा अपना बोलत है, हमरे माई बाबू का जुबान हम लड़ावत ही। बतावत क्या? तोहरे माई बाबू बहुत मीठा खात रहे, सारा दांत चली गया, सिर्फ दुई दांत बचा है बस। हाँ, तो बुढ़ाई गया, का जानता है, दतवा सर के धरा रहे का उनके। और पहिले गुड़े चलता रहन तो गुड़ खात रहन, अब तो देसी गुड़ो ना मिलते जल्दी का तो। चला तोड़ा फिर, लया के बनावा जाए। आवत ही। जल्दी आया। जात तो वहाँ उतना ऊपर कोहड़वा सरा न होए। एकदम पगली नहीं आका, जब सड़ा हो सार नहीं, क्यों लटका रहा, चू न जा नीचे। हाँ, इहो बात सही कहत है। अब कोहड़ा तोड़ देते ही, अब बढ़िया पेठा बनाऊ, हम बताऊ देते ही। चला ठीक है, कबो बनाए ना आए ना, जैसे बने वैसे खाए ले। हाँ, पकड़ी, देखे ढंग से चढ़ा। तुहूँ जब कहत ही पेड़वा के चढ़ जा, जात हा बांस पकड़े। ओहो। दांत न फाड़ना, ये मुँह में डाल दे, बसवा तोरे हम बता देत ही। पेठा खवासी है। बहुत कंजूसई करा, तब तो कह जा खरीद लावा, ज्यादा हुआ कोहड़ा तोड़े तू। अब तो हियाँ भाग, तुरंत भाग जा ना भाई। लागत ना का तो? यहाँ हट, हट के तुरंत बताई। माई ने की पेठा खवासी यहाँ। तोर हाथ लग चला है कोहड़वा। लावा जहाँ लागो हरदी तेल लगाई देई। का भुआ? लावा लगाई दी ना खा पेठवा बस। कहाँ लागल? ओ ढेर लाग गवा। तोहका कहे पेठवा खरीद के लाए दा, हम खा ली, तब तो कहे भुगरवा कोहड़ा पीछे फरा है, तोड़ देई बनाइ ले। अरे तो का हम जानत हई, हम गिर जाब का? बतावत ये है। ओकरे बाद गिरू जाए तो हुआं दाँत चियारे लगबू। भैंस जर होत हमरे। वैसे तू गिरे रहा है। वैसने गिरे रहा कह के। नाला तोहरे मौसी के बेटवा फोन के है यहाँ। हम जानते हो, पैसा मांगत होई, एक काम करा, बता दे, वो हैया ना कतो चला गए दूरी, बता दे। लेकिन हम तो बताए दे, तू घरा बाट्या। तू ऐसे कौनो दे हमका फंसाए देबे कहर के, घरा बता दे बाटा, बाटा कह के। अच्छा, ले बतलाए लो, म्यूट करे यही, ले। हेलो। हेलो भैया। हाँ, बतावा। कहाँ बाटे? अरे यार भैया, हम घरे ना आए ना हो। लेकिन भाई, भौजी बतलात रहे तो कहीं घर ही बाटे। हाँ, हाँ, मतलब, ये घर बगली जौन खेतवा, वही खेतवा में ही यार। कहत ही? हाँ, का बा? तौने में यार एक जने झगड़ा होइ गया, मार दिन, उनका मूड़ उड़ फाट गया यार। तो? तो वह सोचते यही 10-15 दिन तोहरे खिया रह ली। नाही यार, अबे जिन आवा जानता है, अबे ऐसा ही तो यार हमारा समय ना है ना, एक काम करा, तू वहीं जिन आवा, बाद में आया यार भैया, जानता है। यार भैया, लेकिन हम तो आधी रास्ता आइ गए। अरे तो यार, आधी रास्ता एक बार फोन करता है तू यार, असल में जानता है। हाँ। यही यार एक ही मैटर होइ गया है यार, जानता है, हमका तो अंते अंते रहत ही जानता है, घर में मैटर होइ गया है, मतलब तोरे भौजी झगड़ा होइ गया बहुत तगड़ा। अरे यार भाई खराब, आधी रास्ता आइ रहे, तोरे लगे फोनो लगावत रहे, तोरे के हमका लगा नेटवर्क कोई ना रहा। हाँ यार, मतलब यार बहुत तगड़ा वाद विवाद होइ गया है यार, अब का बताई यार, हम तो कहते अबे जिन आवा जानता है, मामला शांत होइ जाए तब आया। चलो ठीक है। हाँ ठीक है, अबे लौट गया आराम से भैया, जा। कौन मैटरवा भा है हमसे तोसे? चुप रहा तू। अब आवत कहाँ बतावत ये बैठ के खइहैं, इतनी महंगाई आइ गई है बतावा, हम अपने खर्चा ना चलाए पावत है, हिम नात बात फाट पड़ी, कितना का करब हम? लेकिन अहा तू नंबर एक कंजूस हो जान ला, तोहरी केस कंजूस है दुनिया में ना देखे यही। ये दूसरे के चीज के बहुत ज्यादा फी लगावत रहत ही हमेशा। दूसरे के चीज माटी समझिहैं, आपन चीज सोना समझिहैं। जब देखा जौन पहिने रहा उही में नेफा निकारत रहिहैं। ये नहीं त एतने में पहिने जानत ही, ये नहीं का दूसर केहू बनवावे पहिने जानत है। का भा? वो नहीं जौन यहाँ उनके निहोरे के मेहरारू। का भा? बतावा, कहत यहाँ गिलंटक पायल पहिर के तू टहरत गया। हमहू कहि दीन कि जान तो अपने मनसेधू के भाई कहि दीन, तुरंते जाके बनवइहैं, देर ना लागे। जान तो सुना के चली आवत ही उनका हम। लेकिन हम जाम ना खरीदे, हम पायल वायल, हम बता देते ही। का लखा ऐसे सबको बात हम सुनत रही, ना खरीदबे तो? हाँ, सुन ले चल जाए, लेकिन हम जाब तो ना। अरे बनवाए दा, हम कहती जौनन गली में निकली, तू ही गली में माँ सब जनी बेइज्जती करत रहती, सोचा अब हमरे बेइज्जती के साथ तोहार बेइज्जती करत ही। हाँ, बेइज्जत होइल सहि लेब, समझू ना? तू तो ये सोना चांदी आसमान छुअत है। हम कतना देखात बा? अरे हमार कहे मतलब एकर ना, ना तो का आसमान में ओकर रेट देखाई जे, इतना महंग होइ गया है, ठीक है? हाँ, तो महंग होइ गया है, सब बनवा के पहिरत हियाँ, का तू ना बनवा सकता का? ना, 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 ना। जब कौनो चीज सस्ताए, गाँव गाँव या खैंची से बिचाए, तब बढ़िया से पहिरी ओढ़ू, ठीक है ना? नहीं, उसने गुजारा करा, यह लोकल सोकल पहिरा बस। तब तो बिका चुका है गाँव गाँव खैंची में, हम पहिर चुकी यही। ले, ऐसे बेइज्जती करावत रहा, अपनो हमरो। अरे पगलो, जब देश आजाद होए त बिचाए। भाईकरा, कहो बड़का भाईकरा। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, तू कब आइ गया? अरे, वे पहुँचते तो वही। सुनता है तनिक बहरवा आवताऊ। तो भाईकरा। कस हो? भौजी ब्लाउज प्रेस करत रहे का? नहीं यार। तो? पहले एक बात बतावा। हाँ। तोका हम मना के घरे चला जा यार, तू कैसे पहुँच गया हियाँ घरा? जवैया रहे यार, हम असल में डर रहा उन्हन मारे न ना, तो यही बारे हम कहे चला आई। अरे डर रहा उन्हन मारे न, मान ला यहीं पहुँच गया है तब। अरे हियाँ तू तो बाटे। हाँ, हम बाटे, हम संभाल लेब ना, मैटर होइ गया है तो फोन करे है हमरे लगे। वो तो फोन हम ए बारे करे रहे, जाना तू फंसा हो माँ। कहो मारे तू हत का करे, हम फंसा हो मैं? असल में जौने मारे है ना, हाँ। वो सारी FIR हमरे नाम से कर दीना है, तो हमारा नंबर सर्विलांस पे लगा है, जैसी जैसी बात है सब लपेटा जाइए ना। ई वाला फोन के रहा तू हमें लगे? ना है, फोनो तो हमरे ध्याने ना रहा, हम तो कहे चला यहीं ठहरे, 10-15 दिन मैटर शांत होइ गया। जब तोहार नंबर सर्विलांस लगा तो का करे फोनवा करे हमरे लगा यार तू? देखत क्या हम लपेटत आए मैं तो। सिम एक ही है ना। अरे हम कहा थे जब इस तरह मैटर आ भैया चला जा अपने घरे, जब मैटर सब शांत होइ जाए तब आया आराम से रहा। लेकिन अबे तू झंझट में है, अबे हियाँ रहे दे लाए ना तोहका। किस तरह मारपीट हुई है? हैं? अरे हमार सब तो का अब दिन भरे में का हुआ थी, अगर एक आध दाम होत बताऊ दी। ना, हम कहे चली देख ली, मान ले ज्यादा तेज तो मार ना हुई है। तोसे ज्यादा तेज ना भई है भैया। चला 10-15 दिन रहो, ओकरे बाद खुदे चला जाओ। 10-15 दिन? हाँ। कहो, 10-15 दिन रहबे तो खाबे कहाँ? तो यार, हमरे मौसी के बेटवा है, तोहरे खिया खाब की? मौसी के बेटवा जहाँ तेल ले। भौजी, तेल चुका है, तड़का बरेगा। अरे, वो तेल वाली बात ना करते, ठीक है? हाँ। मतलब, हुआँ गाँव में लड़ाई झगड़ा मार कइ के आए है, तो मौसी के बेटवा के याद आइ गया है, आय? हाँ। अभी तक कभो याद नहीं आवत रहा है। यार भैया, हम कही जब चुनाव निचकात है, तबे तो प्रधान आवत है नोट मांगे। ए मुँह सुना, हम ई सब दुनिया के हम बकैची ना जानी, ठीक है कि नहीं? वैसे हमरे घरे का होती है भाई, सब खरीद के आवता है ना? और का? हाँ, आटो आवता है खरीद के, सब चावल वावल सब खरीद के आवता है। हमें दू जने का होती ना हो पावता है भैया, जानता है? यार, हम दू जने थोड़ा थोड़ा मौक दे दे है ना। एक आध दो दिन रहे को तो एडजस्ट होइ जाए भैया, उतना दिन बिना ना बाटे। चला ठीक है, दुइये दिन रह ले। ले ले, अपन खियाऊ, हम जानी ना जा। अरे देखा यार। हेलो। हेलो, नमस्ते जीजा। नमस्ते सढ़ुआइन। और बतावा जीजा, कैसे ने दोपहरिया में याद कइलू? कुछ नहीं, और बतावा, ठीक ठाक अहा? एकदम हमार चकाचक है, अपन बतावा। जीजा, एक ही चीज मांगी तोसी। अरे का मांगत, बतावा? कुछ ना, बस एक ही ना छोटकी हमका गिफ्ट चाहत रहनी। अरे बतावा, तोका तुरंत देब गिफ्ट, छोटा मोटा का, बतावा। हमका ना चांदी के 10 तोला पायल चाही। हेलो। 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 जीजा, आवाज जात ना है का? आवाजिया कट कट जात है। हाँ, अब आवत है, बोला। कहत ही चांदी के 10 तोला पायल चाही। हेलो। हेलो। हेलो, आवाजिया नहीं आवत है। हेलो। हम कहत ही 10 तोला पायल चाही जीजा। हेलो, आवाज आती है हमार? जीजा, आवाजिया तोहार आवत है, हमार ना जाती है का? हाँ, अब आवत गया साफ। हम कहत ही हमका 10 तोला के पायल चाही। हेलो, बे, आवाजिया कट कट जाती है, पता ना कैसे। जीजा, हम तोरे घरे आवत ही। अरे आवा, हम तो लखत ही, कब आवत है? अब आवाजिया जाती है जीजा? हाँ, अब आवत है। हमका 10 तोला के पायल चाही। हेलो, ए, नेटवर्क को हमका लात फंसत गया तोहरे कैती के। हेलो। Hello. Hello. Hello, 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 hello. यहाँ मेहरारू तो हम मना कइ दे, यही इनका हम चली 10 तोला के पायल, इतना महंग यहाँ के दे। ए लोहा टीना प्लास्टिक हो, बेच ल्या। ए कबाड़ी वाले आ गए, कबाड़ी वाले। ए आपके गांव में आ गया कबाड़ी वाला। ए कबाड़ी, रुका। हाँ भैया। लोहा कैसे लेता है? हाथे से। अरे यार, हाथे से लेता हो का, महू जानती, रेट पूछत ही हम। 30 में भैया, 30 में। मतलब 30 में सड़क वाला लोहा और नीक लोहा 60 रुपये में ना? अरे यार, चाहे जैसे लोहा हो, 30 में जाए ओकर रेट, समझे? का रेट लेबे, एका देखा ले। तो कहाँ से लाया है का? अरे यार, तोसे लेस मतलब, हम जाई जहाँ से लाई। 10 किलो लागत है खोरी के। 10 इहे हुआ है ना? हाँ। का रेट लेबे? 30। अरे यार, हमें मोर्चा तो ना लागा है। अरे यार, जाई जैसे लोहा बताए तो। मतलब 20 किलो है ना? हाँ। लावा दे, हिसाब करा, चली हम। एक, 600 होत है। तीन, ना ले। ये कबाड़ी वाले, कबाड़ी। कहो ए मिथुन। का बा? हियाँ आवा। लागत है जान गेन का, अब हम पकड़ब जाब। अबे का हुआँ सोचत रहत है यार तू? को हमका एक बार बतावा, इहे करे आया तू? भैया, गलती होइ गई, हाथ जोड़ दिया, आज बाद ऐसे गलती कबो न करब। अरे दे, हमार का मतलब घूमे से काम चले? अरे खेत देखे गए रहे। खेत देखे गए रहे भैया, अगर हमरे हियाँ रहे के है, खाए पिए के है, तो मेहनत करे के पड़े। हाँ, तो उहे तो करे वही। हाँ, तो कौन मेहनत है, खेत गए रहे घूमे? अरे, तो खेते में यार सुग्गा लाग रहे, उनको हड़ाए है। सुग्गा लगाए रहन, बतावा ता। घरे कुछ काम वाम करा, ठीक है कि नहीं? ठीक है। जा। हाथे से भरत भरत पनिया थकाई लाग जात, मोटरिया त बनवाइ ला कम से कम। कौनो जरूरी ना ना मोटर बनवाइ ली, ठीक है, ऐसे चला चला पानी भरत जा। इतना महंगाई बढ़ गया है, समझी, मोटर बनवाइ ला, लखा तू आसान है चीज ऐसे। नहीं, महंगाई बहुत तेज बढ़ गया है। और हमरे भैया हरे आवत हैं। अबे मना कइ द्या, अबे जरूरत ना ना, मिथुन घरे आज पहले बैठा हाँ, तोरे भैया में फाट पड़ता हाँ। अरे भैया हमरे आवत हैं, नहीं नेहा क छोड़ा है, वहीं पारा मोड़ के छोड़ के चला जइहैं। हाँ, तो नेहा का आवे देना ना दिक्कत है। काहे? नेहा के खर्चा ना बढ़े का? कितने खात बतावा, कितना खात है? उ बेचारी फूल सूंघत, खाबे ना करत बिल्कुल। चली यहाँ बतावे। जाया लिया आइले हाँ। हाँ, तो ई मिनट नहाता ही हम। अच्छा, तोर लगे फोन आ रहन का? नहीं। तो तोका कैसे पता है? मतलब नहाबे न करी? हाँ, नहा, लेकिन वो तो हमका कहत नहीं, जीजा से हमसे बात भया है। हमार उनका आज हफ्तन से बातचीत ना होती है, नहा लेते थे, खाना निकाल दो। अच्छा, आवा। देखो ना, टनकाए दा जीजऊ के। अरे जीजा, इतना लेट कैसे कई देहा? नहा धोए लागे है। चुप रहा, हमरा चक्कर आवत है, इतना पैदल चल के आवत ही कितना दूर से। अरे टेंशन ना लही ना, तो हम आइए जल्दी, चला। ई का लेके आया है साइकिल? असल में गाड़ी वो हो गया है ना। का हो गया है? अरे मतलब ओकर तेल ओवर हो गया है ना, तो स्टार्ट ना होत रहा है। झूठ बोलत है ना जीजा, हमका साइकिल से लिया के जाबा, बेइज्जती करउबा अपने साली के। सढ़ुआइन, तू अब बैठबू तो बताई, आवा। बैठा, आगे। कहाँ बैठी? आगे बैठा, पीछे चक्कर आवता, गिर सकत हूँ ना। अच्छा, आगे बैठी? हाँ, हाँ, बैठा। ई बैगिया? बैगिया ये पीछे धई दे ना। ला, रख दे। दबावा। बस। एकत ले ले। अच्छा। चला, बैठा। गिरा देबा तो जीजा। अरे बैठा, तोका जीजा के ऊपर ना विश्वास है। जीजा, हमरे डर लागत है। अरे डरा जिन।